काव बताई, आग लागे जाए। राइस मिलिया से कुटाओ तब खुद्दी होई गए। देखत बाट्यो, एतना सोझ सोझ सुन्नर सुन्नर धान रहा और सुन्नर सुन्नर चाउर होए के चाही, लेकिन मारिस तूर फूंक के धई धीस दहिजरक पूत। का बुढ़वन अस खांसत बाट्यो? अबे पतोहियन के देख लियो तो नाई खांसबो, पहुँच जाबो। और यहाँ केउ नाई है तब तोहरे बड़ा खांसी आवत है। राम, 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 राम यार। अरे केकरे हियाँ घरे हम पहुँच गएन यार? तोहे पतोह बैठी रहे, बिना खांसे हम पहुँच जाइत है। ई कुल हम नाई करित है। दुनियादारी ना करते तो बहुत नीक रहा, पता नहीं कौन कहे, हाँ नहीं कहे। अब वहीं वहाँ केवल के पतोहिया कहत रहे कि बाबा गावत जात रहे कि फागुन भर बाबा देवर लागे और तू यहाँ चले हो बकतुकही करे। अरे यार, अब गाना वाना ना गाई, अब बैठी रही वही कहूँ, हम नाई ध्यान देन, हम ओका देख के नाई गाए रहन। ना, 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 केहू पतोह के देख के हम गाना गाई नहीं सकित। हम जात रहन, वैसे तो गावत जात रहन, बैठी रही वही भाई। अच्छा सुनो, बहुत तहार जवानी ना चरचराई, जाने कि नहीं? बहुत तू अपने आप कहिया नेबुआ के माजा दूधे के धोवा ना बना करो। हाँ, हमेशा डर लागे रहत है। केहू के बिटिया बहिन गाँव पकड़ गई तो डर लागत है कहूँ ऐसा न हो तू हो। केहू के बहिन बिटिया भागी गाँव से तो डर लागत है ऐसा न हो दादा तू भगा के लेके गए हो। हाँ, जब तक तू आए नहीं जाते तब तक हमरे सक्कवे पकड़े रहत है। अरे यार, ई कुल बतकही छोड़ो, ई बताओ, सट्टवा तो उतना बना नहीं है, तो कहते हो तो नेटाहे के पर्चिया पर यहाँ बेच दीत गन्नवा। सुनो, सुनो, दुनिया के पर्ची बेच दिहो, लेकिन नेटहवा दहिजरक पूते के पर्ची बेचो ना गन्ना। बहुत हरामी है, बहुत एक नंबर के कुत्ता है, जाने कि नहीं? ललका बेचे रही ओकरे पर्ची पे गन्ना, एक डर लपके रहा, ठीक है? और दहिजरक पूत जब पैसा मांगे जाए तो कहे हो फलाने के पर्ची रहा, हो ढेकाने ले लिहिन, हो मेहमाने ले लिहिन, हो वो ले लिहिन। उ दहिजरक पूत असिल बेईमान है, दहिजरक पुतवा, जाने? ओकरे पर्ची बेचे ओचे ना गन्ना। तब यार, काव कही, तब कैसे बिकी उकी? छोलाई दिहन नहीं भाई कि पर्ची आवे वाला है, तो हम कहला आवा आई छोलाई दी, नहीं ऐन मौके पर छोलवइये नहीं मिलते। का हो तो बौराहे के पर्ची अपना दाई दिया, आखिर गन्ना सुखाइए तो कोनो फायदा है? हमसे बहुत तीन पाँच ना करो, चला जाओ यहाँ से। हाँ, वहाँ बौराहे के पर्ची बेच दी, वहाँ फलाने के पर्ची बेच दी, ढेकाने के पर्ची बेच दी, मेहमाने के पर्ची बेच दी, यहाँ खाली आओ तो बकवास करे नहीं। हमार तबीयत नहीं सही है, बस इतने जान लो कि चला जाओ यहाँ से, नहीं तो अब चौरा उठा के भाई दूँ ऊपर फच्चे से थी। कही तो है कि केहू ईमानदारी से पैसा नहीं दे कि हाँ, केहू के पर्ची बेच दे तो केहू ईमानदारी से दे नहीं है। अरे, 1000-500 जौन तहार पर्ची के दाम लागत है, तौन ले लियो, बाकी दे दे के चाही, लेकिन नहीं, कुल के लालच हुआ था कि मेरे खतवा में इतना आया है, तो हम देई कैसे? केहू के पर्ची पिला देव ना, एक बात जान लियो, ना होई तो पेर के हमरे राब बनाई ढारब, भेली बनाई बेच लियब, सिरका बनाई ढारब, लेकिन केहू के पर्ची पिला देव ना। अबही पार साल गन्ना तिवारी के पर्ची पिला दी गए रहा, एक महीना तक डफराइन है तिवारी, तब वही लागे पैसा दिहिन बाटे, कहूँ 2000, कहूँ 3000, कहूँ 1000, कहूँ 500, कहूँ 1500, ऐसे ऐसे कई के दिहिन बाटे, निकाल के खर्चा कई दिहे रहे कहूँ। ई तो सही कहो भाई, ईमानदारी के जमाना तो रह नाई गए। हाँ, का हो कही, एक जने हमसे 300 रुपया लीन, ला तोहार सट्टा बढ़वाई दे, सट्टो नहीं बढ़ा, 350 रुपया वो खाई गया हमार। हाँ, तब ऐसे जान लियो कि केहू के ऊपर विश्वास नहीं है। अरे का होई गो जीजी, का बिधुआई गई बड़े जने के ऊपर? का बिधुआई गए नाई हमार बहिनी, ते भनवे से हमरे जीव का अटका है कि बौराहे के पर्ची पे गन्ना बेची दी, नेटाहे के पर्ची पे गन्ना बेची दी, तिवारी के पर्ची पे गन्ना बेची दी। पार साल अबही तिवारी के पर्ची पे गन्ना बेच दिहन ना, 6 महीना तक लटकाइन हुई तब लागे पैसा दीन है, जानो? कहूँ 1000 दे दे, कहूँ 3000 दे दे, कहूँ 2000 दे दे, कहीं 500 दे दिए, ऐसे ऐसे कह के तब वो दीन है पैसा। तब बताओ उनके सबके पर्ची पे गन्ना बेचे लायक है? कहाँ पावे, कहाँ दलाली बेईमानी मक्कारी कैली है? अरे नाही जीजी, तुहैं का लटकाए पइहैं केहू भला? हैं, कहाँ से रसरी पगहा लइहैं कि जौन तुहैं लटकइहैं? तो टाट के किनारे होई जाई। भतरा काटो नहीं के तू चली हो मजक्का मारे। नाही जीजी, नाही, ऐसन कौनो बात नाही है, हम मजक्का नाही मारत रहन। और तू अबही नाही गयो, तुमसे कुछ कहे ना, हाँ? तू ऐसे ताका खड़ा होई के खाली, तुमसे काम ना सपरी कि कोनो काम सपरे, घर के काम बिल्कुल नहीं सपरी। और बहिरा जो केहू करवावे खुए ना, तो कूद कूद के उलरत हो, अब काम करवावत हो। चला जाओ, बस इतने एक बात है, चला जाओ चौराहे पर से 1 किलो नून लिहे आयो, बढ़िया वाला, और 1 किलो दाल लिहे आयो। काहे के नाई चाही ललका, जहाँ दुई मेहरारू ये देख लिए हैं, तहाँ डटा रही हैं, वहाँ से हटी नहीं सकते कि हटी जाएं। अरे यार, तुम्हें बहुत अड़गम लागत है ना, तो चला जाई थे ऐसे। हाँ, सुनत रहन कुछ हमहू ऐसे गप छल्ला, मेहरुआ पंचायत के ना कुछ काम का बात आई जाए सामने, ललका कुछ बताई दिए केहू का है। बिना मतलब के भचर भचर बोला करत है, नहीं तो बोले के तमीज तोहरे नाई है। ई कौन धुन हो रे सरे बजावत आवत है? बप्पा, ये धुन पर कॉपीराइट नाहीं आवत है, तुम बजाए सकत हो। नहीं, नहीं, तै बजाओ आपन धुन, तै बजाओ भैया, हम चलें। का भय रे कलुआ, केउ मारिस वारिस है, कुछ कहिस है का? बड़की अम्मा हो, कहियो हम तोहरे घरे खाना खाई थे तो कहियो फुलगेनवा लेके आवत ही, हमें खाना दिए थी। अक्सर हम तोहरे ही घरे खाना खाई थे, लेकिन हमरे मम्मी हम्मा उल्टा सीधा बोला करती जानू। उन्हें समझाए दो ना, मार के सलोनी का मुंह फोड़ फाड़ दिया वही लागे। अरे तोका डांटत दखिनहा है, तो सलोनिया मुंह काहे फोड़ देबे रे? ललका काकी तुहे नहीं पता है, नहीं के जैसे जीतब तेही तो फोड़ब। दहिजरू का पूत नहीं कहे, वहाँ महतारी से नाई जीतिहैं तो बहिन के मुंह फोरिहैं। अरे तो तोहरे सब तो ऐसे होती मेहरारू भर। हाँ, झगड़ा होई मर्दे से तो पीट दिहे लड़िका का। कर्म तो तोहरे सब उहे करत ही जो कलुआ कहत है। जैसे हे झिनकू बप्पा, तुहैं बिचवा में के चप्पर चप्पर बोले के नाई कहत है, जाने कि नाई? और तू बोला ना करो हमरे बात के बीचे में हियाँ। बड़के बप्पा किनारे होई के बोलो ना, बाती के बीचे में काहे होई के बोलत हो? अच्छा हे कलुआ हे, ए करेठवा, जा यहाँ से जा, जा। नीक किस दखिनहिया तुहैं कूटिस पकड़ के हियाँ, और कूटे तबे ठीक है। बड़की अम्मा हम तोहार वाली बोले ना जाने कि नाई। कलुआ भैया, काहे रोवत है भैया? आव, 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 आव। यार चला आव, आव। का होई गए? अरे सुखे काका गाँव बताई, हमें के 10 रुपया नाई देते कि जाए के दुई ठो समोसा खाए आई, एक ठो चाय पियाई। सुबह से जीव लौचियात बाटे। का रे कलुआ, समोसा 8.5 रुपये के एक ठू मिलत है, तो 10 रुपये में कै समोसा मिली? देखत हियो ललका बहिनी, देखत हियो, रोवत रहा का हो। अब जैसे सुखे देखिस, तैसे अपन पैटर्न बदल दिहिस कि वो तो पैसा नहीं देथिन केहू। अरे जाओ हमार जिज्जी, हम काव बताई, गए वही 4 कोहा प्याज हमरे बैठावा है, खाली 4 कोहा सींचिस है, जानियो। अब यका हम तुरंतै 50 रुपया दिहन है। अच्छा हे कल्लूस, रो ना, रो ना, चल, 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 चल हमरे घरे चल, हम तोका देई थे 20 रुपया। अरे सुखे काका, का बताई यार, 20 रुपया में कुछ नहीं होई जाई, हमें सीधे 50 रुपया दे दियो। कहियो तोरे घरे कौनो काम रही तो हम आई के कह देबे। बस, यही से तोका केउ पैसा वैसा नहीं देत बाटे, सबसे रीर रहत बाटे, जाने? 20 रुपया धरे ही, लिए को तो ले लियो, और ना लिए को तो चलो अपने रास्ता। ठीक है सुखे काका, 20 रुपया दे दियो। देखत हो जिज्जी, देखत हो, रोवत रहा कौने चीज खरती, आपन असुइयो इस्तेमाल कइ लेत है 10-20 रुपया पावे खरती। अरे चुपाई मारो ललका, ई है कुल तो हमरहू सब करीत है कि मर्द कौनो काम ना सुनाए ना, तो दोय बूंद टपकाई दियो तो पिघल के गोबर होई जइहैं, और जौन कहो तौन कइ धरिहैं। अरे हमार जिज्जी, ई तो सोचियो ना, कुल मर्दवे नाई पिघलते हुए, हमरे एक जने का है, काठे के जग रूप है, जान लियो। उनसे कुछु कहा करो हमारे जिज्जी, जैसे वो सुनते ही नाई है। रोए रोए तू मर जाबो, छटपटाए छटपटाए मर जाबो, लेकिन वह गुस्साई जाए तो कहो हाल न पूछे। अरे नाही बहिनी, हमरे तो है, चाहे झगड़ा कई के काम कराई ली और चाहे रोए के काम कराई ली, दुई में से तो एक ठू कराई लीत है। ले हले 20 रुपया। अरे सुखे काका, वाह, तू पुरुष नाई हो। आहे, ई काव कहत रे सारे? अरे कहे के मतलब हमार रहा, तनी सुनो, सुनो, गौर से सुनो, तू महापुरुष हो, पुरुष नाई हो। अरे सुखे भैया, कलिया परसों हमहू महापुरुष रहन, जब एका सारे के पैसवा दिए रहन, जाने, आज तो लखाई रहा है। चलो सुखे भैया, चला जाए शिव कुमार के दुकानी पर। हाँ, आई मेहरुआ पंचायत होत है, सबका करे दो रमझल्ला। हाँ, हाँ, बस करो, रहाई दो, हमें कुल पता है। ऐसा नाई है कि हम नाई जानित बाटे, जानियो। हम मेहररुआ बैठ के यहाँ रमझल्ला करित है और तोहरे सब चार मनई बैठ के होटलवा पे यहाँ भागवत करत बाटे। ना जानत होई तेसे कहो, हमहू सुने ना कबो कबो बैठ के हियाँ वहाँ का बतुआत हो। वहाँ जीतब हारब, प्रधानमंत्री बनब, मुख्यमंत्री बनब, वही सब बनावत हो बैठे के। अरे निरहू भैया, असली बतकहिया तो ये सब जनते ही नाई हई कि के के को पटाए हई हो, चलत है चौराहे पर। चल सारे, हमें सब आपन, हाँ, छोड़े सबके बतकही। अच्छा है, कुछ न जाने हैं सब।